ई का हो जिज्जी? जिज्जी, ई तू गैस वैस निकाल के कहाँ बैठी बाटू? सिलेंडरवा लेके कहाँ जात ही जिज्जी? अरे दखिनहा, तू नहीं जानी है? होलिया ना आवत बाटे, होलिया। होलिया में हरदम फ्री में गैसवा भर जात है। यही नाता हम आपन जान लियो कि तब से यही पर गैसवा पे खाना बनाइत बाटे, चूल्हा चक्की पे नाई बनाइत है कि गैसवा जल्दी खतम हुआ, होलिया में भराई गैसवा। जानती त्योहार में फ्री में गैसवा नाई भर जात है, यही नाता निकाल के बैठी हैं। कान कहाँ कलुआ के दादा चला गए, उन्हीं का गोरत रहन कि आवे लेके जाए, भराए लावे, पता नहीं कहाँ रह गए। अब तो भिड़ियो खूब लाग गए हुई, कान कहाँ उन्हों चला जात है तो आवे टाइम उनका नहीं होत। सही जिज्जी, सही ऐसन बाटे। हमरो जिज्जी सिलेंडरवा तो कई दिन से खालिए रखा रहा, तब काहे नहीं बतायो, हमहू भरा लीत। जाओ जिज्जी तुहू, पता नहीं का गोरत हो बड़कनू का। चलो मुड़वा धइ लीन जाए और ले चला जाए, भराए लावा जाए। झूठे गोरत बाटू, कान कहाँ हो गए बाटे, कान कब तक अइहैं। चलो अपने ही लोग तब तक लेके चली। हाँ दखिनहा, ई तो तू सही कहत है, लेकिन हे दखिनहा, ललकी के नाई बतायू। ललकी यह कहे कि जिज्जी हमें बताई नाई कि गैसवा फ्री में भर जात रहा, वो जाते बुला लेते तो ठीक रहा। वो आओ चला जा, सथवे सब जनी तीनों जनी चला जा तो ठीक रहा फिर। अच्छा ठीक है जिज्जी, ठीक है, हम जाए बुला ले, ललकी के बुला ले, तब तीनों जनी चला जा सथवा। ओका कह दी वो अपन सिलेंडर लेके आवे, सथवे दोनों जनी लेके आइत बाटे। अच्छा जाओ तो बुला लो जाओ, लेकिन जल्दी आई, वही ना रही जाओ। चलो बढ़िया भाई, दखिनहिया आएगे, तनका कुछ तो हमें सलाह दीस। अब जाए कब्बे तीनों मिला भरा के लाई थे, वही उन्हें कब तक अगोर, पता नहीं कब आवे जाए। ए जिज्जी, जिज्जी, चलो गैसवा भराए लावा जाए। अरे जिज्जी, देखत बाटू हम तो थकी जाइत बा। अरे जिज्जी, बड़ा गरहू बा, बड़ा गरहू बा जिज्जी। ए जा ललका, तोहरे खाए पिए कुल बेकार बाटे। पता नहीं का तू इतना बड़ा गैस कान कितना गरहू तुहे लागत है, कितना गरहू बाटे। हियाँ हम भरा गैसवा उठा के हर सोहर धे देते, तोहार तो खाली है। अच्छा ठीक है जिज्जी, जिज्जी चलो जल्दी, बहुत गरहू लागत बा जिज्जी, चलो जल्दी। अरे जिज्जी जल्दी जल्दी चलो, जल्दी चलो जिज्जी, रहिए नहीं खतम हो जात बा जिज्जी, जल्दी जल्दी चलो। हे जिज्जी, तू सही जानत हो कि गैस फ्री में भर जाए? अगर नहीं भर जाए तो मुँह ऐसे लटकावत आवत है खिसियात, सब जने काव कहिहैं। चुप ललकी, तहू जवन बात करत ही, यही से पहले ही मनावत चल बा कि भर जाई कि नहीं भर जाई। काहे नहीं भर जाई? जब हरदम फ्री में भर जाता तो अब के नहीं फ्री में भर जाई? अब भरिया कैसे राई? लड़ झगड़ के भरवा के लेके आवा जाई कि ऐसे? चलो जिज्जी, तोहरे ही कहे से चला जात बाटे, पता नहीं, देखो का होई। अरे बस, पहुँच गवा गे रे, पहुँच गवा गे। ई का कुल इतना कुल भर के रखा बाटे? यही में से उठाओ, ले ले, चल दिया जाए एक ठू, एक ठू। अब होई, देखा जाई का होई। देखो जिज्जी, चोरी वोरी ना करू भाई, ना तो कोई जान पाई तो बड़ा बेइज्जती होई। हे जिज्जी, जौन गैसा कुल भरा थी, उन्हें तो नहीं दिखाई पाते। चुपाए मार ललकी, केउ हुए या ना हुए, उठाओ एक एक ठो कुल बिला लेके चलो, एका पटक के ही उठा भरल का लेके भाग चलो। ना जिज्जी, ये ना करू, चाहे वैसे बिन भराए चले के पड़े, लेकिन ये काम ना करू चोरी वाला। नाही जिज्जी, हम जात बाटे न वापस, हाई कुल ना करब चोरी वोरी, हम जात बा। जाओ जिज्जी, तोहरे कहे करे लायक नाई बाटे। एक तो इतना दूर से तू लदाख गैस सिलेंडर लेके आयो और फिर यह चोरी करे कहत बाटू। और जब भर वर जात तो यहाँ और मनई ना रहते, और मनई आवतिन भरावे, ये खाली गैस सिलेंडर में ना रहा जानियो, झूठे सबका मूर्ख बनाए के ले आयु है। नाई हो दखिनहा, दखिनहा ललकी तुरंत जायो ना, जायो ना, आज बिना भराए गैस नहीं चला जाई। अरे चल देखा जाए और मनइया तो होबे करी है ना। अब हारिन कहूँ बैठा हुई है। अच्छा ठीक बा, चोरी नाई करब, लेकिन तो चलो हारिन देखी थे मनइया हुई है, तब लेके चलबे गैसवा। लेकिन आज भराए बिना नाई जाबे, चाहे जौन हुई जाए। अच्छा चलो जिज्जी यही पटको, हम गरुआ बनाए हैं एका लेके। तू है करती, हम तब से गरुआ गए, हमार हाथ गोड़ पे आला खड़े खड़े। अच्छा ठीक है, ठीक है, पटक दियो ही। और चलो तब देखा जाए बाहरिन, देखी चली भराए के तब लेके चला बाज, चाहे जौन हो जाए।